खाओ सिंघाड़ा लड़वा खाड़ा, आजा बनवारी का सिंघाड़ा, आजा भैया सस्ते में, सस्ते में, मंदे में, चाहे गीला खा, चाहे सब्जी खा, चाहे झुरवाए खा, चाहे बनावा हलुआ। खाओ सिंघाड़ा लड़वा खाड़ा, चाहे बेड पे, चाहे कुश्ती, चाहे मैदान में। अरे बड़के पप्पा, का बेचत हा? बड़हर बेचत ही। का मजाक करत है? ये तो सिंघाड़ा देखात बा। तोका साफ साफ देखात बाटे सिंघाड़ा है, तब का पूछत हा? एक तो वैसे सुबेरे से निकरा है, अबे बोहनी बट्टा ना है, ऊपर से तई और खोपड़ी खराब कर दे, का बेचत हा, का बेचत हा? ई नहीं कि लग के बेचवाई ले, हाँ, 2-4 रुपये तहुक मिल जाए, हाँ, विमल गुटखा खाए भरे के। तब हमरे मम्मी कहबे करत हिन कि बड़के जने के साथे जिन जाए, नहीं बिगाड़ देही। वो काहे रे? ये जौन विमल गुटखा, अरे औरो कुछ कह सकत रहे हो। हाँ, ठीक बा, समोसा खाई लिए बस। बस नहीं, ट्रक। अब हम धंधा जोर से करवाई थी, समझा? कहाँ तई जाता है? हम जुगाड़ सोचत ही, यहीं खड़ा रहा, आवत ही 2 मिनट में। पता नहीं कहाँ चला गया, पता नहीं का सोची ससुरवा, हाँ, अंड बंड सोचे, यहू धंधा चला जाई। बड़ी मुश्किल से तो बियाजी पैसा लेके लगावा भर्ती, हमका सिंघाड़ा बिक जाए, और कोनो धंधा बचा ही नहीं बा, हाँ। जवन धंधा लगाए सब फेल हो जाता है। ला बड़के पापा, आ गए, अब धंधा चाप के चली। ई का बे? ई का? हाँ? ई का है? अब तू बोला जिन, खाली पैसा गिनो। हाँ, कल्लू भाई तोका लुटाई देही। भैया, हमका लुटे के ना है बे, बेचे के बा। उहे मतलब ऐसा स्कीम लगा है, जुगाड़ के लूट जाए पूरा माल। हाँ, चला जाबा घर, फिर दोपहर लगा के फेरा मार दियो। तो गड़बड़ तो ना होई? नहीं, नहीं। आइए, आइए, 1 किलो सिंघाड़ा के साथ एक मिठाई का डब्बा फ्री। अरे कलुआ, का कहते? ए यार, बड़के पापा चुप रहा, तोका बिजनेस करे नहीं आवत। बस चुप रहा, बस पैसा गिना, बाकी धंधा हम संभालत ही। आइए, आइए, दीपावली और छठ पूजा के उपलक्ष्य में आपके गांव में, आपके मोहल्ले में, आपके गली में, आपके घरे, आपके द्वारे आ गया है सुनहरा ऑफर, सुनहरा मौका, मौका मत गंवाइए। मिला है मौका, मारिए चौका, मिला है मौका, मारिए चौका। 1 किलो सिंघाड़ा के साथ एक मिठाई का डब्बा फ्री। आइए, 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 ऑफर सीमित समय तक। ये भैया, हे, का कहत है हो? अरे चाचा, जवन सुने वही कहत ही। ऑफर सीमित समय तक, 1 किलो सिंघाड़ा के साथ एक मिठाई का डब्बा फ्री, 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 फ्री। अरे हदरे, ये तो बहुत बढ़िया बा। वैसे बचवा, का भाव बा सिंघाड़ा तोहार? सिंघाड़ा चाचा एक नंबर का है, एक नंबर मस्त। जो खाएगा वो भी पछताएगा, जो नहीं खाएगा वो भी पछताएगा। जे ना खाए वो पछताए, ई तो मानी थी। हाँ, ई तो बा। लेकिन जे खाए वो पछताए, एकर का मतलब? एकर यह मतलब कि और पहले काहे नहीं खरीदे? हाँ, और पहले मिल गया होत तो का मजा रहा। लेकिन बचवा, 1 किलो सिंघाड़ा का भाव दियो? अरे चाचा, सिंघाड़ा खाओ सिंघाड़ा। हाँ, जौन कहवा बा ना, आम खाओ, दाम मत पूछो। हाँ, सिंघाड़ा खाओ सिंघाड़ा, आजकल सिंघाड़ा मिलत नहीं बा, केहू उतना उपजावत नहीं बा, बोवत नहीं बा, बड़ी मुश्किल से मिलत बा। सिंघाड़ा खाओ सिंघाड़ा, हाँ, दाम मत पूछो। अरे यार, फ्री में देबा का? जौन दाम ना पूछी, हाँ, पहले दाम कम करे दे तब ना। और एक शर्त है, 1 किलो जे लेई, वही के मिठाई डब्बा मिली। हाँ, पाव पसर हम बेचित नहीं। मान ला आधा किलो केहू खरीदे तो ना खवैया रहा तो। अरे जनबई करत हा, भले हम धंधा करत ही चाचा, बताई देत ही, आधा 1 किलो खरीदबा सिंघाड़ा, हाँ, तो हमें डेढ़ पाव ले तो छिलका निकल जाई। हाँ, ऐसे अच्छा 1 किलो खाओ, जम के एकदम। हाँ, हाँ, ठीक बा। झुरनका ना है का करियवा? चाचा, करियवा दुइये ठी बा। तोहार का मतलब है लौंडे? अरे चाचा, हमार का मतलब है कि इतने ठुनु में दुइये ठी करियवा दिखान है। हाँ, उसे तोका करियवा वाला सिंघाड़ा पसंद बा का? अरे बताए दे भैया, अगली बार से करियवा लिया, लेकिन ओकर भाव 200 रुपया में रहे। हाँ, काहे कि ओकर पैदावार कम बाटे। हाँ। का है भैया? का है ना, गहिर गड़ही में होत है, तो गहिरवाई में जाके पकड़े के पड़त होका। हाँ, ऐसा भाई छिछला गड़ही में होत है, पैदावार ज्यादा बा। हाँ। अरे, तोहसे कब से पूछत है, का भाव दियो? एक दाम 100 रुपया किलो। 100 रुपया किलो, बहुत महंग बा। महंग बा त हट जा, जाए हमका उन बेचे बरे। 100 रुपया किलो देता है, मिठाई के डब्बो देता है, तो ओका लोग परता कैसे खाई? ए देखा, परता खाए ना खाए, ऐसे तोसे मतलब ना बा। तोका खरीदे मतलब है, खरीदे को खरीदा रहे, आगे से हमका लोग जाए दो। अरे यार भैया, इतना गरमात का है यार? अरे यार भैया, गरमात नहीं है, बताओ तो और का। ले भैया, 100 रुपया, फटाफट 1 किलो सिंघाड़ा दो, एक ठो मिठाई के डब्बा। हाँ, हाँ, जरूर, जरूर। ये लो, 1 किलो सिंघाड़ा के साथ एक मिठाई के डब्बा फ्री। और हाँ, एका घरे जात भाई, हाँ, यहाँ खोला वाला मत। अरे वाह, कितना निक मनई है यार। बतावा ला, 1 किलो सिंघाड़ा बेचत है, हाँ, ओकरे साथे साथे एक ठो मिठाई के डब्बो फ्री देता है। वाह, बड़ा निक मनई भैया। देखे बड़के पापा, काम हो गया ना? अबे, ई बताओ, तै कहाँ से इतना मिठाई ले आए है? ए, चला फटाक से दूसरे गाँव में। हाँ, नहीं भाई, देखा बवाल हो जाई। देख भैया, हम ईमानदारी से धंधा करे चाहते, तै लफड़ा फड़ा जिन करे। आपके गली में, आपके मोहल्ले में, आपके दरवाजे के पास आ गया है। आइए, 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 ऑफर सीमित समय तक, 1 किलो सिंघाड़ा के साथ एक मिठाई का डब्बा फ्री। आइए, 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 सुनहरा मौका मत छोड़िए। अरे लड़िकौ, का बेचत हा? अरे उधर लड़िकौ नहीं, इधर चचा हुआ हैं, बाबू हुआ हैं। अरे हम कहा का बेचत हा? छोला कटहर, कितना लेबा? ए यार, तू तो एक नंबर का ऐंठा मनई हा। सिंघाड़ा बेचत हा, आ कहत हा कटहर बेचत ही। जब साफ साफ देखात बाटे तो काहे बरे लथरा नहीं पेलत हा? आइए, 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 सुनहरा मौका छोड़िए मत। 1 किलो सिंघाड़ा के साथ एक मिठाई का डब्बा फ्री, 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 फ्री। का भाव सिंघाड़वा दियो? मात्र 100 रुपया के 1 किलो, मात्र 100 रुपया का 1 किलो, 100 रुपया का 1 किलो सिंघाड़ा के साथ फ्री पाइए एक मिठाई का डब्बा। आइए, आइए, आइए। अरे तो भैया काहे देर करे हो? लेव 100 रुपया, हाँ, और 1 किलो सिंघाड़ा, एक ठो मिठाई के डब्बा देव फटाफट, और का देर का है? एहमे हम देर नहीं करे। तो समझ लेव, हाँ, बाद में चिल्लाए मत। अरे फ्री के पाइप ना डामर पी जाए भैया, का सोचे समझे वाली। ठीक बा, लेव, लेव, हमारा का काम। अरे वाह भैया, का बात है, बहुत बढ़िया मनई है। 1 किलो सिंघाड़ा दिहन 100 रुपया के, एक ठो मिठाई का डब्बा। अरे भैया, लेकिन मिठाई का डब्बा बड़ा हल्का लागत बा। ले बड़के पापा, 200 रुपया का धंधा हो गया, फटाफट एका जेब में डाला, चले निकलो दूसरे गाँव में। अबे तै मार करवा दे भाई। ए, आइए, आइए, 1 किलो सिंघाड़ा के साथ मिठाई का डब्बा फ्री, फ्री, फ्री। ए, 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 करियवा, ए, भांटा, ए, ए, लौकी के शकल वाले, इधर आ, तेरी ऐसी तैसी मारो। अच्छा, अच्छा, बहुत आवाज में बोला। हाँ, ईमानदारी के धंधा करी थे। ये पकड़ अपन मिठाई डब्बा, चूतिया नहीं था। हाँ, 100 रुपया किलो सिंघाड़ा बेचत है, ऊपर से फ्री मिठाई डब्बा, और मिठाई का डब्बा खाली देता है। हाँ, ए चाचा, एमे गलत का कहे हम? गलत? गलत तो तू बहुत करा, पूरा गाँव मिल के तोहका मारी। अच्छा ई बतावा, हम गोहरावत का है? यही कि आइए, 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 फ्री, फ्री, फ्री। 1 किलो सिंघाड़ा के साथे एक मिठाई का डब्बा फ्री। हाँ, ये बात है, 1 किलो सिंघाड़ा के साथे एक मिठाई का डब्बा फ्री। मिठाई का डब्बा फ्री, ना कि 1 किलो मिठाई फ्री, ना कि उसमें मिठाई भरा हुआ फ्री। अब समझ में आवा? पूरी जानकारी तो लेबे ना करबा, बकर बकर करो। और जब कहत रहे तो कहे कि फ्री में पाई तो डामर पी जाई। हाँ, नाहीं नाहीं, हमरे साथे धोखा कियो। का धोखा करे? अरे, 1 किलो सिंघाड़ा के साथे एक मिठाई का डब्बा फ्री। कब से चिल्लात रहे तो तोहरे लोग समझ में नहीं आवत, हम का करी? अरे, तो पहले बोल दिया, समझ में आए तो लेव, नहीं ना लेव। हाँ, ए भैया, बाबा, दादा, काका, हम फ्री वाला पाई तो सब कुछ ले ले, हम सब होशियार मनई है। ऐसा है, वापस करो, का नहीं बुलाओ पुलिस। हाँ, ठीक होई ना? अरे पुलिस खुद तू का बुलाओगा, हम ही बुलाई देते हैं और का। जब चिल्ला चिल्लाए कहत ही, 1 किलो सिंघाड़ा के साथे एक मिठाई का डब्बा फ्री, समझ में नहीं आवत बा? हम मिठाई फ्री नहीं देते हैं, मिठाई का डब्बा फ्री देते हैं। लागल बा कलुआ, देख कलुआ, कलुआ आज हमार लई डूबा। ए, ए, अपन छिनारा रखो, ई डब्बा रखो, चूतिया बनावत हो। चूतिया बनाए, कुछ नहीं बनाए, पहले कह रहे, समझ ना, दिमाग मत खराब करो। हाँ, हमका लोग धंधा करे के जाए यहाँ से, मैं पुलिस बुला दे, उल्टा फंस जाबो। बड़के पापा, चला यार, ठेला लेके बाजार में, बाजार के टाइम होत बाटे, गाँव में बहुत घूम लिया। हाँ, ऐसे कैसे जाता? पैसा दे के जाओ, नहीं ठीक होई ना, मारा मारी हो जाई। ऐसा है चचा, हम लोग जौन है ना, गुंडा मवाली बदमाशी के नाम की उत्पत्ति करे है, हम दोनों मिला, ये सब छोड़ छाड़ के, गलत रास्ता छोड़ के, हाँ, सही लाइन पे आके धंधा पानी करत है, फिर से हमका वो लाइन में मत ढकेलो। हाँ, जब शुरुए से चिल्लाए चिल्लाए कहत है, 1 किलो सिंघाड़ा के साथे एक मिठाई के डब्बा फ्री, तो समझ में नहीं आवत बा। अरे कलुआ, आज हमार धंधा के, हाँ, नहीं तो डुबाई देबे हमार यो धंधा। हाँ, ऐसा जुगाड़ लगाए, खाली 200 रुपये बिक्री भाई, वो 200 गारी पड़ी है। अब रहे देता ही हमारे धंधा में, तै जगह रे हले 10 रुपया। 10 रुपया? अरे हमार 100 रुपया बा, 200 रुपया का धंधा करवाया है। ए भैया, अरे कुल ले ले, ठेलवो ले ले, बेच के आए, हमका दे दियो, हमार भर्ती, तोरे साथे ना कइ पाउब, तै हमका मरवाई देबे। देखा था, आज रेला जाए से बच गए, यहाँ खूंखार मनई रहन, अब कहूँ ना जावे। चला दूसरे गाँव में। ए भैया, तै चार गाँव दौड़ाई जाए, हाँ, खाली 2 किलो छिनारा बिकचा है बस। बोले बिके यार मर्दवा, तो काहे वाले ऐसे पहले चौंगा चिल्लाए लागत है, धंधा पानी आए, देर लागत आवे में। अच्छा, 10 रुपया कमे में बेच, लेकिन ई स्कीम मत लगाए, हाँ, नहीं बड़ी मार खाबे। ए, सिंघाड़ा ले लो, सिंघाड़ा बढ़िया ताजा वाला। अरे भैया, छिनारा कैसे दिया? अबे लड़के, ये चोरी छिनारा वाला काम नहीं है, चल भाग यहाँ से। अरे अंकल, अंकल, छिनारा, छिनारा कैसे दिया? 100 रुपया किलो। अरे कलुआ, का बोलत रहू? अरे बड़के पापा, उथानी तुतरा था। हाँ, सिंघाड़ा पूछत बा। हाँ, हाँ भैया, छिनारा, छिनारा। 100 रुपया किलो बा। हाँ, 50 के आधा किलो, 30 के पौवा। जाओ पैसा लेके आओ, छोटू देई थे। हाँ ताई, मम्मी तो कह दे, पैसा दे दे, छिनारा लेके बा।